चाचा, बुलाए था भाई, तू रोज डेली ऐसे कहत हा, बुलावत ना है ना भाई। अरे मोर चाचा, बुलाए द्या चाचा, बुलाए द्या, तोरे हाथे गोड़े गिरी चाचा। अरे मोर चाचा, बुलाए द्या, मोर चाचा, बुलाए द्या, हम मर जाबो ओकरे बगैर चाचा। अरे हम खाए बिना परेशान है, हमार दुइ तीन लड़के परेशान है चाचा, बुलाए द्या मोर चाचा, बुलाए द्या। हम आपन मूड़ ऊड़ के फोड़ दउब चाचा, अगर तू ना बुलाए, मूड़ ऊड़ फोड़ दउब भाई। अरे मोर चाचा, बुलाए द्या, मोर चाचा, बुलाए द्या, तू बुलाए द्या, तोरे हाथे गोड़े गिरी चाचा, नहीं अब मूड़ ऊड़ के फोड़ दउब। अरे भैया, जब उ तोहरे चक्कर में हइये ना, हियाँ कहूँ अपन अलगे मौज के। हम ओका बहुत मोहाई चाचा, बुलाए द्या, बहुत मजा आई था चाचा। लेकिन भाई, तुका हमें लागत भात भात ना है। अरे तहार जान ले लेबे चाचा, अगर न बुलउबा आज तो आपन जान दे देबे। काहे ना बुलउबा चाचा, बुलाए द्या, मोर चाचा, बुलाए द्या, हे चाचा, बुलाए द्या, बुलाए द्या चाचा। अरे तू ओकर बाप है कि तू ओकर दुश्मन है? ओकर लाली देखा था। अब्बे देहेन तुका चार गुम्मा खा दे। एका तो देखा ना, नहीं चार गुम्मा देबे तुका। वो हमार मेहरारू का चाहे लाली लगाए गए, चाहे पाउडर काटे बदलवाए ले, काटा लाली लगाए गए। दूसर बियाह करवइया का हो गए? अरे तहार मर्डर कर देबा हम। ए मोर चाचा, बतिया कराए दे दादा, बतिया कराए दे, तोरे हाथे गोड़े गिरी दादा, कराए दे बुढ़वा। अरे कराए दे दादा, कराए दे, बकैया बकैया होइ गए दादा, कैसे करी? जियरा ना लागत है दादा, लगाए दे, बतिया कराए दे दादा। अरे भैया, हम करवाई कि करी, ई बतावा ना, हम अब करवाई। तुसे हम करे वाली ना कहत ही, तू कइला, हमसे बतिया कराए द्या। तू तो अपने चक्कर में बाझा है। एक ठी मोबाइल का आदमी फलानी जगह देवाया हुआ, तो तू अपने चक्कर में बाझा, उ लाली लगाए जात है कि हम कई जाई, सब तुहिन कइ लेबा, हम का करबे? भैया, वही तो कहा नहीं ना, हम करई लायक ही ना, हम करवावे लायक ही। हम तोरे हाथे गोड़े या गिरा कही, चाचा कराए दे बतिया, हाथे गोड़े जोड़ा कही भाई। अरे हम देखा कही दादा। अरे बतिया कराए दे दादा, बोल दादा, बतिया कराए दे दादा। भैया, हम कराए ना पउबे, ना कइ पउबे। तू करा ना, तू करा ना कुछु, खाली बतिया कराए द्या। जा, जा ना करावा, फिर रोए करा दे दे, और का बताई।